जिंदाबाद। भगेलू पार्टी जिंदाबाद। भगेलू पार्टी जिंदाबाद। भगेलू पार्टी जिंदाबाद। का बा हमारा खोपड़िया खदेरू आओ, भगेलू कहाँ से आई गए? का बा हो भौजी? का भाई खदेरू भगेलू पार्टी, हमर मुड़वा पर हम सबको नारा लगावत हई। नारा लगावत गया, तू अपने अपने घरे जाए के लगा। अरे चलाका भौजी, अब की हमार पार्टी आए जीते। हाँ, जीते। हाँ, जीते। पार्टी जिंदाबाद। भगेलू पार्टी जीते। खदेरू पार्टी जीते। तू चला घरे, तो आज देखी थे। चल, ए खदेरू, यहाँ, यहाँ, यहाँ। खाए के घरे में राशन ना अटाता है, न कोहड़ा, न लौकी, न नेनुआ, न तरोई, कौनो चीज। आए यहाँ खदेरू पार्टी जिंदाबाद, मुर्दाबाद, जिंदाबाद, मुर्दाबाद करे आए हैं। नदी गाड़ू। खदेले के की चड्ढी ना आया है, ना तो, न के तन पे कपड़ा है। यहाँ खदेरू पार्टी जिंदाबाद, खदेरू पार्टी जिंदाबाद करे आए हैं। लेकिन जीते चलाका भौजी हमारे पार्टी। हाँ, जीते यहाँ का हुआ तोहका मिल जाता, दोपहर के मारा था, का हुआ तोहका पार्टी दे देती है, कुछ दे दी नेम से तुझे। खा भी ना आती, झुराई के होई, चुचुक के नेनुआ होई के होई। हमरे पार्टी बुराई कर दिया भौजी। तो हाँ पार्टी, बड़ा पार्टी लेके आया। महल अटारी बने दी, देखी घरे में रहे के ठिकाना ना आया है, मड़ई छाई के तो रहा था। करे हे भगल बनिया, हियाँ। आयो रे माँ। ओका मारब एक कंटा तो उल्टी जाबू जोन यहाँ, यहाँ, यहाँ भगेलू निपोरी सब जने जिंदाबाद करे आया है। नरवा ना लगाई का? का मिलत है? सूख के त नेनुआ होई गयो, मिला का? बहुत कुछ दी हैं जी। कालरा पकड़ लेना, देखी ग्लूकोज ना चढ़वा दी। जब मर जाबू ना, तो तोहका एक बूंद पानी भी ना केहू ना पूछे, जानत हुआ। हियाँ आया खदेरू पार्टी जिंदाबाद, भगेलू पार्टी जिंदाबाद, मुर्दाबाद करे आया, हाँ। देखा, तमीज से बोलो, मुर्दाबाद जिनिन कहूँ। होश में हो जाओ, बता देते, ज्यादा हमका टेटाऊ जिनिन। तो कौन से प्रॉब्लम होत है जब हम तो हमारे खोपड़िया बात चिल्लात गया। हम एके जात रहे, रास्ता पर अरे, हम कहा थे, तोहार पार्टी उछिन्न हो गया, तू कहे इनके मुर्गा चिल्लात है। तोहार पार्टी उछिन्न हो जाए। हमरे पार्टी बोलू जी। हमरा पार्टी जिन बोला। इनके पार्टी, इनके पार्टी, वैसे तोहार पार्टी हारत है, तू बाहर हमरे पार्टी के ले। तोहार पार्टी हार जाए, मैं कहे हार है। तोहार पार्टी बिलात है बेटी। तोहरो बिलात। हमरे खोपड़िया ना, घर हमार, खटिया हमार। आ चली जाओ ना, ये जोर लात मारब ना, जाके वही दुआरे के तो घर के माटी चटबू। हम कहा थे तोहार कौन दिक्कतिया होती है? हियाँ से निकल ले जल्दी से, निकलत क्या नहीं? चला हियाँ से। काहे हम जाई? उठ ले हियाँ से, देखा जिन पर जाया। एनहु कहा जा, जा। दोनों जने निकल ले, कहूँगा गवंडर ना है। अरे हे जमेला, का भा, काहे तुम चिल्लात यहाँ? अब बोलू जिन। चुप रह, तू का चिल्लात क्या है ना? तू वहीं ले जा, अपने घर में बैठावा, हमरा खोपड़ी बाज ना चिल्लाए। वैसे हइये है, तो उसी जो नाटक आता ना बनता, हम तो 200 रुपया इनसे लिए थे, 500 रुपया उनसे लिए, संझा का आराम से पी था, और सोए तक अकेला आराम से खवाए था। ऐश कर था, तू चिल्लात चार दिन ऐश कैला, ओकरे बाद झुझुआबू, फिर 200, 500 ना काम दे। पार्टिया वाले ऐसे मारिए ना, तो हड़वा भुसकुर कर देंगे। कुछ ना भुसकुर होए, एक दोपहर उनका प्रचार कर, एक दोपहर उनका प्रचार कर, दिन भर में दोनों जने प्रचार कर, छुट्टी है। हाँ। सब पाँच जेब में रख दाई अपने घरे। हाँ, तो सूख के ऐसे नेनुआ होई जाबू। तुहिन कहा मार मोटान यहाँ हाथी भाया मोटाई के। हाँ, तो तू हमका रहा दे, हमका ना बेईमानी के रुपया ना चाही। तू जा, हम चाहता सबका पार्टी वाले के रुपया ले। ये पौड़े, पौड़े गंधात क्या तेले पैसा। मोटरसाइकिल लेके जाई तो ओकर एक मने धाक बनाए, खदेरू पार्टी, खदेरू पार्टी, खदेरू पार्टी। जानती है, खाए पिए के हिन देह बनावत, तोका का पता है, यहाँ बतावा। हाँ, 2 दिन बना ले, ओकरे बाद सुसुक के ननुआ हो जाबे ऐसे। 4 दिन के तो बहारे है, एकरे बाद के पूछत है। तो जा, 4 दिन लूट ले, ओकरे बाद फिर ले ले, झुझुआया, नौ से रुपया ले। या देखा, अब अहिने ही हाल यहाँ करे हैं, प्रचार करे, भगेलू पार्टी, भगेलू पार्टी, ऐसे भागे वाली तो है पार्टी है, मैदान छोड़ के। तो उससे कौन मतलब हुआ है? चाहे जैसे हम खड़ी हुई है, वो तो हम थकी ना रहे, मतलब वैसे हमारी स्टाइल जीती है, ओए, आ इनका का जानी का मिले, हाथी घोड़ा दे दें है। लौबे, हाँ, लाए हो, के हो? हमका ना चाही, तू हियाँ से उठा, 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 उठा। हटियो भाई, उठा, ना हियाँ से, निकल ले जल्दी से। बहुत प्रचार करी है भौजी, गोड़ पिराता है। ना, हमरे खटिया बैठे जरूर ना, उठ ले फटाक से हियाँ से। हमका ना तो बहुत कहत के है, अब आई दुकान चाहे खटिया पर। इनका नदी गाड़ू हम ठेल देंगे खटिया पर से, भाड़ा पर ही ना उठे। चुंगिया के पकड़ा नहीं, धाई लगू चप्पे से, हमका बहुत कहत के, बड़ा बैठता है चुंगिया पकड़ा पर। चला का भौजी, नोट जिन खराब करा, देखा तू हमरे पार्टी में यहाँ दोपहर है। दोपहर में प्रचार कर, तू नहीं हमरे पार्टी के। प्रचार कर तब तोका बिगड़त नहीं, पौती है ना, ना उठाई देबो कर दू चार नोट। तू ले ले, तोका रुपया खंगी है। हाँ, इनका पिए के नहीं, तब बैठे हैं। उठ ले, उठ ले, उठ ले। उठा ता। कहा थे तुहू पियाओ? उठा ता, नहीं, ये हट जा, हट जा। अरे पियाओ तो तुहू का। नहीं, हट ले, ये से, ये भाग ले रे, तोका मार भगाऊ दी गाड़ू, निकुर जाबे। जाबू। आ तू? हमहू जात है। ये खसक लू। आ तोका ना, तोका ज्यादा रुपया मिठानी है ना, तो तू हीं से निकल ना, और जा वहीं रुपया लेके चाटा। ना, अपने मुहारे बैठी, समझू तो हम मुहारो अपने मुहारे हम बैठी, हम कहीं जाई ना, जाबे अपने मुहारे बैठी। बड़ी रुपया वाली भई हैं, इनका लड़के खियावत में, इनका मन से धू कमाई ना अटत जाए, ओटे के रुपया लेके चटिहैं। चाटा तू। तू ना चाटा। हमका ना चाहिए। मुहार रखा बैठी है, के आवत है, के नहीं आवत बा। खदेरू पार्टी जिंदाबाद। तन्ना दिगाड़ू है जगाड़ू। कलकलात रही हैं, यहाँ खोपड़ी पे गचर गचर करिए। जो भी आए के बाइन सी सबसे। आ 100 रुपया हम और छनाए देवा करा। और उल्टा दाँत तर्राती बा, तो का 100 रुपया छनाऊ दी। आत रहे ना जो ना। खदेरू पार्टी जिंदाबाद। अरे तो चलो जोड़े तो तोहार कान लाल कइ देगा। खदेर के लेट के कैसे लहाए पाओ तो 1 रुपया। तो वही जा दुआरे लहावा, घरे ना ही बोला, बोला कौन उठे लहावा। अपने मुहारे में बरामदा में बैठी है, वह देखा। तू सब तोहका देख के आवत, हाँ। शांत से बैठ जा, हम लहाउ देब तू का। आ तू पहले चिल्लात या खोपड़ी बाहर खड़ी है, कहाँ देख दो का। हम चिल्लात हई। ये और का? भौजी, कहा थे हमने पार्टी मार के माल मिले। हमका तोहार माल ना चाही। अब चला जाए ना, जोन लाल कराबा भाई तोका ना। देख ले, ई सहूरे, ई सहूरे कुल के लगे खड़ा नहीं है। हाँ, रुपया मांगत देखा, वो न, वो नवहन मनई, 200। जान दिया भौजी, चला का, तू परेशान जिन हुआ। पैसवा हम देते ही, बस ओटवा उहे दिहू। ओटवा तो हम देबे करब। हाँ, भगेलू पार्टी। ठीक है। खदेरू पार्टी भागती नहीं है। हाँ, हाँ। जान दिया भौजी, अब चलते ही जान ले, हम 200 देब, रोज देब, जब तक वोट न होइए तब तक देब। चलो, तू सिर्फ लेहे रहा। ठीक है। अब भाई मैंने बगलाए रहा था, प्रचारवा करू। ठीक है। चलते ही। ए भौजी, वो कितना कहेन? वो तो 200 रुपया बताए रहेन ही। अब 200 कहेन तो ओका 2000 दे। लेकिन ओटवा नहीं करेंगे। अरे चला ठीक है, उनका तो ऐसे बगदाए, जे ज्यादा पैसा दे ओका वोट दे, तू 200 रुपया लिए आन पकड़ा दे, ओका हम वोट देबे। हाँ ठीक है। हाँ। 2000 दे, वोट हमहिन के दू, ठीक है? चला ठीक है। अब अबकी जितावा, अबकी नाली ओली कुल बनवा देबे, तो अबकी तीन नलका देबे हम। ठीक है, ठीक हाँ? है। और दू ठी मोटर देबे, और का बोलत ही, कॉलोनी जठी मन गुताई ठी तो का। हाँ, तो कहीं आधा परे रहो, नहीं जीते के बाद बिसर जाए। नहीं, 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 ना भुलाबे, भुलाब ना देबे। चलो ठीक है। ठीक है, जात है। ठीक। लग गए, जीत गए। का बा चलाका, बहुत शांत से बैठी गया है, बहुत मुआई मार के बैठी है, का का बात करी, है? मूड़ तो पिराए ला, हल्ला मचावत मचावत। अबे ताई बहुत चिल्लानु, हाँ ना, का घुसाई ले हैं, हमका लागत है कुछ काम गड़बड़ा है। का घुसरा? तो लहाओ कुछ कि नहीं? हाँ, लहाए तो। कितना लहाओ? 2500। 2500 लहाई लू, तब आराम से बैठी नहीं, हम ताई खूब चिल्लानु। तो का करी जब कि मुँह मुँह करके बैठ गया, तो ओकरे बाद जो ना सनकी मनकी मार के आराम से पकड़ा देन, दोनों जने, दोनों पार्टी चला गए आराम से। तो का करी, जब गरमाए के न परे, जब चिल्लाब ना ना, तो फिर केहू न कंट्रोल होइए, तब 2500 ला ली, नहीं भाई, 10 रुपये नहीं आवत। चला फिर ठीक बिना है, तेल तर्राक बोले, ऐंठे सब लाइन पे ना आए। दो चार दिन का जौन आटा बहार ही है, जौन आटा यही में लेहे रहा ना, ओकरे बाद जीते के बाद के आवत यही कही कि चिल्लावा ना करा, आराम से बैठी रहा करा, देखा खुदा हजार सुजर सब बैठी जाएंगे। हाँ, सही कहा थी। जो तो चिल्लाए लगा तू पहले का निकाल। ठीक है। जब चिल्लाऊ जिन 2 दिन बाहर आऊ रहा बा। हाँ, सही है। देखा चाहिए बाद में। चला ठीक।